हे नानी लोग है, ई काहे समनवा उठा उठा बहिरे फेंक दिहो, हैं? अब तोहका सबका का होई गवा? ए बूढ़ा लूढ़ा, बुआला भर ना, जैसे लागत है कुछ जनते नाहीं ही। हाँ, मने बताउ ले हाल, बड़की जिज्जी खूब घूमत ही। रुपया पैसा हमार सबके आदमी कमाए, हउवे, वही दुनो परानी घूमे अपने मन के। हाँ, जेवर गढ़ावे, साड़ी लिए, नेवता हकारी करे, अब हम सभे हियाँ घर मा रही, हैं? खाना बनाई बनाई इनका सबका प्यालाई, थरिया भर भर के। ये भतार काटा, ये काव करत हियो, हैं? ये काव करत हियो? मने बड़ी छड़ी है, नेवता हकारी चली गई, काय आई तो काव होई गवा, हैं? तुहू सब तो जात हियो, तब तो उ नाई, वो तोहार सबके झार करत ही। हो, इनके बड़की पतहिया हुई ना, मोटका नाव, उनके लंग तो साइड लियबे करी हैं। हाँ, हमें सबका बांट दियो। हाँ, हमें का कुल नाई जानित है। अब जाए मर्जी आवे जाए, हमें सबका अलग कइ दियो, हम सब जहाँ मर्जी आई जाए, जहाँ मर्जी जौन करी। हाँ, बड़करी जिज्जी के लम ना रहबे हम। अरे सासू अम्मा, मने काहे मुसुकोरे खड़ी हौ? और ई कुल सामानवा काहे बहिरे निकाले हियो? हे पतोहिया, आइ गयो, आइ गयो हमार बच्चा। हे बनवारी बेटवा, यही न कहे दुइ जन कह देखो, जुल्फा हौ का और घुंघुटा हरौ कह देखो, यह देखो ड्रामा करे ही, कहते हमें बांट दियो, अलगे कइ दियो, कुल सामान फेंक दिहिनी बहिरे लाई का है। इन्हीं तू ही समझाओ, यही सब दिन तोहार ईर्खा पटीसन करत ही भैया। बताओ ले हाल, हमरा रहते हुआ यही मेर करत ही, यही दोनों जनी। अच्छा, अरे ललकी दखिनहिया, तू दोनों जनी पगलाई गई है का? हैं? मने यक्के में हिल मिल के रहा जात रहा, कतना एमहन इज्जत रहा, भल मनसई रहा, अब अलग बांट लेबो, ओमहन तुहे काव मिल जाए, हैं? काव मिल जाए? ए बड़की जीजी, बहुतै बोले लागी है, हैं? बहरा मास मार मर्दे लोग परदेस कमाए, और तू दोनों परानी ना खूब खर्चा करो, और जब हम सब मांगी बूढ़ा लूढ़ा से, तब हैया पर जाए हैया, यही मेर का नाई घर चलत है, समझी? हमका अब बांट दिए, अलग हो जाई। हाँ, जहाँ मर्जी जौन करो जाए का, हमार जितना आदमी रुपया पैसा सब दिहा बूढ़ा के खाता में, सब हमारे सबका दिए। हाँ, खूब बड़की जीजी आपन मलकाना चलायु, खूब हमें सबका बियड़ करियो। हैं, बताओ ले हाल, हमार सबका मर्द कमात कमात मरा जाए और हम सब एक एक फटही लुगरी तरसी, वही वाला हाल है। और यही दोनों जने नेवता हकारी करे, गुलछर्रा उड़ावाई। हे ललका दखिनहा, चुप्पे रहो। मने बताओ ले हाल, नेवता हकारी आए तो मने सार कहिया हम घरे हन तो जाए के न पड़े, हैं? मने खासे में रहा भाई पटीदार खिया तो जाए के तो परबे करे। ई मने काव कहत हियो, हैं? भाई रुपया पैसा के बात तो का हम मने भीख मांगित है, हैं? खेती बाड़ी हम सब करी, सब हम संभारी। ए हे बड़कनू, तू काव बोलत हव, हैं? मने दिन भर कवई खेती बाड़ी संभारत हव, गेहूं हम सब कटाई, धान हम सब कटाई, गन्ना हम सब छोलाई, हैं? घर के काम हम सब करी, कोयर सानी हम सब बाली, हैं? काव करत हव? दौड़ दौड़ चौराहा वही चाय पियत हव, इधर उधर घूमत हव, कवन इस काम ये करत हव, हैं? मने हमार सबके मर्द कभो आवत है बाहर से नी, वही सब कमात कमात जूझा जात है, और तू दोनों परानी खूब उड़ावत हव। हे, हे भतार काटो, जबनिया संभाल के निकारो। हाँ, मने काव लइ लिया ना उड़ाइत है तोरे मर्द कमैया। काव लइ लियो है? मने जैसे लागत है हम सब जनते नाहीं हन। सोने के झुमका तू गढ़ायो, बनारसी साड़ी दुइ ठो तू लिहो, हैं? मने हमरे सबका धूर झोंकत ही अखिया मइहाँ, बुढ़ंचल उढ़ंचल लइका आई दिहिन ही। हम सब यहाँ का कुल नाहीं जानित है, हमें सबका बांट दियो, अलग कर दियो। हाँ, नाहीं तो हमसे बुरा कोई होई ना। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, देखा तो कौन में छठियान ही, हैं? हम तो कही कि चलो, यक्के मइहाँ हिल मिल के जब तक कटत है कट जाए। और यह दोनों जनी घर बिगाड़ा चाहत ही, घर बिगाड़ा चाहत ही दादा। बताओ ले हाल, कौन मेर का हमका अकलंक लगावत ही कि मने हम सब दोनों जने इधर उधर घूमित है, हैं? मने यही मेर का कहत ही, हम तो नाहीं जाते हैं, बूढ़ा लूढ़ा कहीं जाओ, जाओ चली जाओ बच्चा, पटीदारी की बात है, तब है तो हम सब गवा गवा, नहीं तो कहूँ हम सबका शौक लागत है। बहिनी ब्याह गौने में जाओ, नींद अलग से खराब करो, न सोए मिले, न ढंग से, न कुछ, हैं? और ये सब पहुँचते आयन, कारण करे लागी। खूब बड़के जीजी अपने मन के करियो, अब तोहार मन के नाहीं चले, समझियो? हाँ, अब हमें सबका आधा बांट दियो, अलग कर दियो, और खेत पात, घर दुआर, सब कुछ बटे। हाँ, और जितना चाउर है डिहरी मा, वह आधा करे बूढ़ा, और गेहूं आधा आधा दिए ललकी दखिनाही का, हम दोनों जनी जौन मर्जी करे। हाँ। हे भगवान, हे नाथ, देखत हव, देखत हव, लागत है ई दुनो जनी भतरा काटी पगलाई गईनी। कौन मेर कहत ही, दादा पटर पटर जबान चलावत ही, बड़ी बड़कवा पतुआ से हमरे, हमरे बेटवा से। बताओ ले हाल, यही मेर बेचारा 1 रुपया हाली खर्चत नाई है कि ला हम खर्चा कइ देत है यही घरहिन मइहाँ। अब बताओ केवनी मेर बोलत ही। अरे मोरी मैया, ए बूढ़ा, बूढ़ा काहे नहीं मर नहीं गई? हे अम्मा, हे अम्मा, टेंशन ना ले। काहे मने तू अपन जान दियत ही इनके सबके जाहती, रोवत गावत ही, तब तबीयत तहार अम्मा खराब होइ जाए। जवन करत ही, ये सब अच्छा ही ले करत ही। अरे का जनी केकरे सिखाए भरे, यही मेर के करत ही। बताओ ले हाल, अभी कलिया गवा गवा है, तुम नीक नीक रही, आज पहुँचते खन पता नहीं का होइगा इनका सबका, दिमाग पता नहीं कैसे सटक गवा। हमार सबके दिमाग नहीं सटका है, आपन हिस्सा पूरा मांगित है। हाँ, तोहार हिस्सा पूरा नहीं मांगित है, समझ्यो? हे, हे भतार काटो, अरे बड़ा छड़ा है, तनी भर इज्जत सम्मान कइ लियो, कटर कटर जबान लड़ावत हियो, हैं? ये ललका गइल हो घुंघटा हराव का। हाँ, वैसे मूड़ खोले मार लड़ी है। वह भले बड़कनू आवत है, बड़कनू आवत है, बड़ा इज्जत संस्कार करत हियो। आज सब इज्जत संस्कार धोए के पी गई। हाँ, कौनो इज्जत हइये ना इनका सबका कि मने अपने से बड़े हैं, उनसे का जबान लड़ाई, हैं? इनके नैहरा मइहाँ का करें, कौनो इज्जत संस्कार दिहिन ही, वैसे तो करिहैं जैसे इनके नैहरा वाले होइहैं। हे बड़की जीजी, ज्यादा हमरे नैहरा वाले चढ़ेउ ना, हाँ, नहीं तो बहुत बुरा भई जाई, समझियो? हाँ, हाँ, बड़की जीजी, मने कौन इज्जत शर्म करी, जब वह हमारी इज्जत शर्म नहीं करते हैं, हैं? मने बताओ, अतना अभी तलक दुनो परानी कम बियड़ करे हमें सबका, कौनो करम लायक नहीं छोड़े, एक एक रुपया तरसाई डारे, जौन हमार सबका मर्द कमात है, और जवन तोहार मर्द नहीं कमात है, तवन तो तू ऐश करती हो, ऐश, रानी बनी हो, हैं? हमका सबका भिखारी बनाए हो, अब तोहार नहीं चले दुनो परानी कर। ए मोटकी, इनके केकरो मुँह है ना लाग, ना लाग, हाँ। अरे पता नहीं कि इनका सबका सिखे भरे के पास कइ दीसी, कौनी मेर के जबान चलावत ही, चलावे दे, जो इनका सबका खुशी मिले, वही में अपना सबे खुश रहा जाई। का करे क है, अम्मा का थोड़ी ना हम छोड़ देबे, ये सब छोड़ दिया है, हाँ, लेकिन हम अपनी अम्मा का महतारी हुए, हमार जन्म दीन ही, हम इनका तो नाहीं अपने महतारी दुख दे सकित है। चाहे सब तू सबे लइ लियो, चाहे तू धने खातिर मरी जाती ना, लइ लियो धन, हाँ, लेकिन का बोलत है ना, और हमसे बहस ना करो। काहे झिनकू बप्पा हम दइ दी सारा, काहे दइ दी? हमहू बियाह कइ के आयन है, हिस्सा पूरा हमरो बराबर है, हैं? मने बताओ ले हाल, इनका सबका काहे कुल दइ दी? हमहू आधा चाही, सब कुल बराबर बराबर बाँटो, समझो? हाँ, इनका सबका ऐसे दइ दिया अतना आसानी से नहीं, मने हम चलब कटोरा लेके भीख मांगब, जौन मेर के मौके पे जवाब दियत ही ये सभे। अरे खूब अपने नामे जीवन बीमा करायो, खूब, खूब, अब तो मजबूत होइन गई है। हाँ, सब तोहार चलकिया जानित है हम। मोटकनौ, तोहरे सबके मर्दे के कमाई नाहीं खाइत है, मोटका मोटका करत हियो। हमार झिनकू बप्पा खवावत है, समझियो? खेते पाते दिन रात मरत है दुनो परान, तब एक रोटी खाई लीत है, और काव जानित है? बतावत ही मोटका मोटका करे ही, जुल्फा हौ नहीं कई। अरे बड़की जीजी, और कतना हमें सबके मर्द कमैया खाबो, खाए उतव है, हैं? ये भतार काटा, काहे जूझी मरी जात हियो? अरे जवन चाहत हो जवन लइ लियो, लइ लियो दादा, अगर रोटी हमारे पेटवा भारू है ना, भारू है। ए बुढ़ापे जोगिया, बुढ़ापे बेरिया एक रोटी हमका भारू है। बताओ ले हाल, पता नहीं केकरा कहे सुने मइहाँ चलत ही, घरा बिलवावा चाहती दादा, तू दुनो जनी काहे नहीं मानत हियो, हैं? मने इतना दिन से हिल मिल के रहत रही, अचानक का होइगा तोहका सबका, का होइगा रे? ए बूढ़ा लूढ़ा, ई बहुत पहिले होइ जाए के चाही, समझियो? हाँ, ई तो बहुत देर कइ दिहन हम सभे। अरे भगवान, देखत हौ, देखत हौ कौन में पटर पटर जबान हमसे चलावत ही, बतावत ही बहुत देर कइ दिहन। हाँ, हम तो कहेन चलो रुपया पैसा जोड़ जाड़ के दुइ चार ईंटा हमहू धराई ली, लेकिन ये सब कुलछिनिया नाहीं धरावे दे है एक्कौ ईंटा। ऐसे हुआ तो है कुलछिनिया। बताओ ले, हम पहिले इतना सिधवा रही, अब कुलछिन निकल गई, कुलछिन। घर तोड़े वाली ही, घर जोड़े वाली ना हुआ ये सब जनी। हे अम्मा, तू काहे का रोवत गावत ही, हैं? मने इतना दवाई कराई थे तोहार, अबे बीमार आजार होइ जाओ, हैं? अम्मा तू ना परेशान हुओ, हिस्सा पूरे के बारे में एक साइड रहो, यही सब जनी जूझे मरे। हमार सबका हिस्सा ऐलान कइ दियो और हम सब नाहीं जानित है। हाँ, देखा तो भैया बाबू लोग, आप लोग जरूर बतावा जाए हमार वीडियो कैसा लाग। अच्छे लाग हुए ना तो लाइक सब्सक्राइब करी, कमेंट करके जरूर बतावा जाए।